द्याखा जब वही के मूड़े के पीछे परी रहतू है। अरे कब तो वही का बिचारी ख्याले वाले दिन करब, बस वही मूड़े में घुसी रहतू जब द्याखा जब। बड़कई जिज्जी, तुम तो बोले ना, हाँ, जब जब एका डांटा धमका, जब जब तुमहिन पुचकार देतू, तुमहिन एका बिगाड़े हो। ए, मंझिला, भली पूछा, भलाई का जमाना ही नहीं ना। अच्छा मंझिली, सुनो, बुढ़ीवा कहिस कि जाओ तीनों जने जाओ, खुरपी लइ लिया, आलू आलू हुआँ से खोद लाओ जाए, आलू होइगे खोदे लाग के। आ छोटकी का यहाँ बोलाओ, कहाँ गए घुसी अंदर भीतरे? का जानी का करती भीतरे 2 घंटा से, का जानी कुछ करती हुइहैं, मूड़ उड़ तो झरती रहे, makeup wake up, cream powder, mascara, eyeliner लगौती हुइहैं, वही तो मेकअप की दीवानी रहती। आया जिज्जी, हमका काहे पूछतू रह्यो? अंदर मूड़ झारित रहन जिज्जी हो। आहा, आज छोटका तो बढ़िया मेकअप सीकअप करिनी, का बात है भाई? अरे जिज्जी, तुमहू जौना बात करियो है। अरे जिज्जी, वो दिन बितसवा नहीं आवा रहे दुआरे पर? हाँ, आवा तो रहे तो। अरे जिज्जी, वहीं से बूंदी का पत्ता लीना रहा है, और सेंदूर, तो हम कहन देखी भला लगाए के, कही बित की लागित कि नहीं, नीकी लागित। आ ज्यादा बड़ी होइहैं तो हम सोचन बड़कई जिज्जी का दइ दिया भाई। अरे नाही भाई, भले तो लागत, नीक लागत तोहरे ऊपर, लगाओ। तोहू लगा, हमका मन करी तो हमहू ले लिया भाई हमसे। हाँ जिज्जी, मगर तुम लाली बिंदी ज्यादा लगावतू है, हम कत्थई कलर के लीना है। अरे तो कत्थईवो लगा लिया भाई कौनो कौनो दिन। अच्छा एक बात बता, आज मंझली का मुँह काहे सुकुड़ा सूझा सूझा? जब से आन देखेन गाल फुलाइया बैठी है, कौनो बात भा का तुम्हें दू जनन के बीच में? का जानी जिज्जी, हमका तो नहीं पता कि तो बुढ़िया कुछ कहिस होई, हमसे तो कौनो बात बता कही नहीं भाई। हम अपन नहायन धोयन, मूड़ उड़ बांधे लागेन, आ वही के बाद देखेन गुस्सानी बैठी है, का पता बुढ़िया वढ़िया कुछ कहिस हुए। चलो का करे, जौन बात हुए बुढ़िया कहिस हुए तो बुढ़िया से निपटाई, का करे का हमका। अच्छा हम या कहा है ना दुई जनिन से कि बूढ़ा कहिन कि चला हुआँ आलू आलू खोदवाई लिया चले, तो अपन जौन है लया खुरपा उरपा तसला एक एक ठे दुई जनी लइ लिया, अब चलो अपन खेते में यहाँ आलू खुदी जाए आज तीन जने लागे के। आ खुरपी इतनी देर से ढूंढी तो हमका खुरपी नहीं मिलता, का जानी कहाँ धरी, ले आओ। बड़कई अम्मा, हमका पता है खुरपी कहाँ धरी है। अरे पता है तो बच्चा ले आओ, ले आओ। कहाँ धरी है? ला हमका दियो, हम चली, चलो तुमहू पंचे आओ फिर। नहीं बुढ़िया चनचनाई ना जाइयो, तो आज खुदी जाए तीनों जनी मिलके। लाई तो देखा बड़कई अम्मा। लिया बड़कई अम्मा, ले आने खुरपी। हाँ, ला बच्चा, कहाँ धरे रही हो? लुकाए। हमका तो मिलबे नहीं भैया, घंटा से ढूंढी था। बड़कई अम्मा, बताया ना कि हम पंचे वही दिन गोली खेली तरन, तो यही खुरपी से गड्ढा खोदे के रहा, तो लई गए ना बाहर दुआरे, तो फिर हम रखी दीना रहा लुकवाए के। अच्छा चलो, दुई जनी आवत जा, हम चली थे। अम्मा, महू जाबे आलू खुदवावे। हाँ, चलते बहन, चला हमारे साथे, खुदवा लिया चले आलू। हे आलू मजेदार बहिनी हमरे खेतन में है, आलू मजेदार बहिनी हमरे खेतन में। हे आलू मजेदार बहिनी हमरे खेतन में, हमरे खेतन में बहिनी, हमरे खेतन में, हमरे खेतन में बहिनी आलू बहुत है। हमरे खेतन में बहिनी आलू बहुत है। रे बैंगन मजेदार बहिनी हमरे खेतन में, रे बैंगन मजेदार बहिनी हमरे खेतन में, रे बैंगन मजेदार बहिनी हमरे खेतन में, हमरे खेतन में बहिनी, हमरे खेतन में, हमरे खेतन में बहिनी बैंगन बहुत है, हमरे खेतन में बहिनी बैंगन बहुत है, हमरे खेतन में बहिनी बैंगन बहुत है। रे लौकी मजेदार बहिनी हमरे खेतन में, रे लौकी मजेदार बहिनी हमरे खेतन में, रे आलू मजेदार बहिनी हमरे खेतन में, रे लौकी मजेदार बहिनी हमरे खेतन में, हमरे खेतन में बहिनी हमरे खेतन में, रे आलू मजेदार बहिनी हमरे खेतन में। अरे भौजी, भूजी बही हुआ तो लाव दिया खाई। और अम्मा का जानी कहाँ रहि गई, उनका बुलाए न कि खेते में चली आए, सब जनी जाइत है। अब का जानी अम्मा हमारी कहाँ रहि गई, बिना अम्मा के तो हमारे जुए नहीं लागत। अच्छा गुठला बच्ची, बिना अम्मा के तुम्हारा जुए नहीं लागत का? अया बताओ, जब अपने ससुरे चली जातो तो फिर कसक जू लागे जात है बिना तुम्हारी महतारी का? अरे यार भौजी, तब के बात अलग रहा, तो फिर तो कष्ट में यहाँ रहन का परत है, मगर हियाँ हन तब बिना एको अरी अम्मा का देखा बिना हमा चैन नहीं परत। हाँ, सही कहिन गुठला बच्ची, हमहू अपने मायके जाई त बिना अम्मा का देखे हमरा मन तोहरे अम्मा जरूर रहे साथे, नहीं हमका नीका नहीं लागत जैसे। अरे या बड़काई जिज्जी, आलू आलू भूज गए कि नहीं तुम्हार? देखा हम चटनी पीस के लै आएन यही खातिन। हाँ, हम कहन हरी धनिया चटनी पीसे लिहे चली, हुआँ बैठ के सब जने खावा जाई। हाँ, बस भूज गए, नंगचिया गए, आ जाए दिया सब जनन कहिया। बुढ़ीवा आ जाए, नहीं कही कि फिर सब जने खाए खाए लीनी, आ हमका जौन है नहीं पूछिनी। आ जाए दिया सब जनन कहिया तो खावा जाए। अम्मा, अम्मा को दिया आलू। अरे हाँ, सबका मिली वै, सबकी खातिन दे सही घर ले भूजित है। अब बहिनी भैया हमरे आपन लोग का आलू आलू खाए के हुए तो आ जा, हमरे खेते में खुदत आलू, आ यही से ही अपन जौन है करैया वरैया चढ़ाए ने थे, यही में यहाँ बालू डारी है, आ यही में आलू भूजित है, आ हरी धनिया के लाइन चटनी पीस के, यही में यहाँ सब जने खाबे। तो आप लोग आ जाओ, आप लोग का अच्छा लागत हुए तो। हम पंचन का तो बहुत नीक लागत भैया बहिनी, हमरे बहुत नीक लागत। हाँ भैया बाबू बहिनी, और हमारी तरफ से आ जाओ खाए खुए। देखो ये करैया हमारी बड़काई जिज्जी भूजिनी। हाँ, बहुत नीक लागत। आ जाओ सब जने खा लियो है। अरे आलू पा जाइए भैया खाए कहिया बहिनी होरी, तो खाना ना खाइयो, पेट भर के खा लिया हो। हाँ बहिनी होरी, चटपटी चटपटी हम चटनी लाइन बनाए के, बढ़िया लहसुन, बढ़िया धनिया, हरियर हरियर मिर्चा बढ़िया, आ नून, सब काहे के पीस के बढ़िया चटनी बनायन है। आ लायन बढ़िया यही आलू से खाबे। आ जाओ, आपो लोग आ जाओ। अरे सुनिन के भैया बहिनी उनके मुंह में पानी आ गया होई का भैया बहिनी होरी? कमेंट करके जरूर बतायो। अच्छा बस करो भैया बहिनी, उनका ललचवाओ ना। क्या खवाइन गई अम्मा, अम्मा को नवला रहा। चला बैठा अम्मा, तसलवा काहे खातिन लइके आयो? भौजी होरी लइके तो आइन तसला वसला। हाँ बिटिया बैठी थे, हमका का पता तसला वसला लइके आए कि नहीं लइके आए। एक ठे धरा रहा दुआरे त हमहू उठा लान, हम कहन मान लियो कम परिया पराए अपन येहू मइयो भर लीन जाई आलू आलू, सब जने अपन एक एक तसला लइ लीन जाई जाके बेरी घरे। आलू भूजे लागी का? हाँ अम्मा बैठा, तुमहिन का नवला रहा, बैठ जाओ, बैठ जाओ तो सबका दई। चटनी लाई छटका बनाए के आलू भूजन, हम कहन ताजे ताजे बढ़िया निखरे वैसी। खोदी नी पंचे, थोरे भूजे लागे ना, बढ़िया खावा जाए तो चला जाए घर का। हाँ मोटकनी, यह तो बढ़िया करिए, हमका भूजे आलू हमहू का बहुत नीक लागत है। चटनी वटनी लाए तो बहुत बढ़िया करिए। चलो, आज अलुआ खाए जाए, यहाँ तो खाना ना बनी, अघा अघा पेट भर के खा लिया सब जने। हाँ अम्मा, पेट भर के खाए लिया, और एक घाना भूज लेबे तो लई चलबे झिनकुआ के बप्पा का, और जौन है कि और लड़का जौन है घर में कलुआ हुनका लिए चलबे, चिंटुआ पिंटुआ हुनका सबका लिए चलबे, अपन वो सब खा लिया है। हाँ, आज खाना ना बने, अपन यही खाए के सब जने पानी पी लियो और सोए जावा जाए, यही में पेट भर जाई अम्मा। हाँ चलो फिर लाओ, लाओ गरम गरम निखारो चटनी वाला, खावा जाए। अरे मोटकी, अपने भैया बाबू बहिनी उनका पूछे कि नहीं? उन्हें पंचन का पूछ लिया, खाए खाए चले आवे सब जने। देखो बहिनी, बहुत ख्याल रखती हमारी अम्मा आप लोगन का। आ जाओ, अब तो हमारी सासो बुला रही। हाँ पूछे ना अम्मा, सबका पूछे ना। चलो निखारी तो खाओ। आ जा छोटका मंझिला, बाद में खोदे जौन बचे हैं। आओ खा लियो गरम गरम सब जने। लिए खा जा सब जने, सब जने खा लियो गरमा गरम, फिर बाद में हम खाबे। बता कई बीत के नीक लागे अम्मा, बता छोटकी मंझिली। बढ़िया पकाए न, खूब बढ़िया, जरा नहीं दीना। हाँ मोटकी पतोहिया, बहु नीक बनिया, नंबर 1, नंबर 1। आ चटनी बहु स्वाद का। अम्मा चटनिया तो हमहिन पीसन है ना, नून नून बराबर है ना? हाँ वो छोटकी, नून नून सब बराबर, बहु बढ़िया बनी, बहु बढ़िया। Good good. Thank you अम्मा, thank you. हाँ?